बतावल एतना झूरई आम फरा रहा, का जनी कवन ससुरो बतावा हे पतरके केलवा में कुल तोड़ लइगी बतावा। अबई काल हम आए रहे, झूरई लदा रहा राम बतावा, बिना रखाए बचे नहीं। अब चलता यहीं बैठी थे। बिना रखाए एक्कउ आम कहाँ बच जाए ना ससुर के मारी, दुनिया के चरवा फरवा सारे ही आई जाए बतावा, कुल आम मारेन हमार झाड़ी ना, एतना झूरई लदा रहा। आ कलमियुआ में तो एक्कउ ना रह के बतावा, इनका ससुरन का बताई हम, हैं? अब अहिने झाड़ी लेत हाँ, अबे बाढ़ा नाहीं सोझे, हैं? सोचे रहे 10 दिन में खटाई अचार बनवाए दे, लेकिन जब इन्हन ससुरन के बारी बचे तब तो, अब बिना रखाए बचे ना, अब इन चलते ही बैठी हम। आमन ससुरे आत हम तोड़वाई देत है आम। आज ही बैठत है सारी दुपहरिया, सारे अपने मन खोई गए हाँ। बतावा, कौनो डर ना है, इतना हम मेहनत से सींचे, पाटे, करे, जोगाए, संझा सबेर रखात ही कि बाढ़ाई मोटाई, ससुर कहे खटाई अचारे को होई। मारा तहाँ कुल ससुरे झाड़ी आवा तहाँ बतावा। ई देखा अंधेरी हो, हैं? सोचा तहाँ काव करे बुढ़वा, काव करे? अरे ससुरे देखा जाता ना, ये सोटवा गड़िया में डाई जाई हम। हमका समझे का हुआ है तू सबे? ससुरे, कब जने देखात बताई, आज देखत ही आज हम। आज हम सोचत ही, 2 दिन से रखाई, रखाई, देखी पकड़ी ससुरे कौनो के, तो बताई आज। आवा ससुरे तो बताई थे आज। हैं? ए, दुपहरिया में हवा लेब आज। अरे राम हो राम। देखी ससुर कवन आवत तोरत है। हैं? एक ठी पतोह बा, ओका कही संझा सबेर झाँकि आवा, देखि आवा। तो उनका तो है मोबाइल चाही, देखत रहा पिक्चर, श्रीदेवी, करिश्मा कपूर, सलमान खान के देखत रहत हैं, हैं? उनसे कौनो मतलबे नहीं आइन बागी से, पेड़ रूखे से। बस उहे निक निक मिल जाए, खटाई, अचार, सिरका, मुरब्बा खाई ले। जा, तोहका सबके जरी आग दे दे, का बताई। अरे अमवा महुआ का झूमी डरिया आई हो, अमवा महुआ का झूमी डरिया, तनि ताकल बलमुआ हमार ओरिया, तनि ताकल बलमुआ हमार ओरिया। हे आम बउराई गइली महुआ कुचैली, आम बउराई गइली महुआ कुचैली। अरे अमवा से लदी गइली कुली डरिया आई हो, अमवा से लदी गइली कुली डरिया, तनि ताकल बलमुआ हमार ओरिया, तनि ताकल बलमुआ हमार ओरिया। आवा ससुरऊ, आज बताइत हम, बैठे ही, तोका सब तोड़वाइत है आम। अरे हे देखा, सारे बुढ़वा के आत रखावत बा। कल तो खटाए बिना आम तोड़ लिहे रहे, मगर आज कैसे अचार बिन तोरी, बुढ़वा रखावत बा। मगर गाना गावे में एकदम मस्त आए। चल से पिछवा तोरब, लाइक भाग ले, जौन हो देखा जाए। एक झप्पा आए रे बुढ़वा जाने का होई। अरे लागत बा बुढ़वा के मुड़वा कमवा गिर गवा। अरे कवन यार ससुरवा रे, कवन आय तोरत बा बतावा, यहीं बैठा है शरीर है ससुरवा, अरे मोरे राम, यहीं बैठा ही बतावा, कवन आय घोड़क सार, देखाए देकर हम और मतलब उतार बतावा, इतना बड़ा बड़ा आम ससुरवा तोर इनावत बा, कवन आय रे, हैं? कवन आय तोरत बा? भाभी। No, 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 no. अरे खड़ा रहा ससुर, खड़ा रहा, खड़ा रहा। काहे भाग लिया? ससुर के नाती बतावा, यही हम सरिहन बैठा ही। चापम चाप ढेला मारे, आम तोड़ के मारा झाड़ी ना आया हमार तू, हैं? ई भोलरवा के नातिया का लागत बा? इनकर ओरहन देइत हम ससुर के। बतावा ले, सारा आम झाड़ी लइ गए, एक पेड़ मारे खंखर कई देस, हैं? ये जौन बचा भी हो, तोरे पे लाग बा। रहा बचाई बताई तो का हम। ससुर के नाती कुल आम तोड़ ले है, देखात बताई, हैं? अब आवा तू, अब हमका बिना रखाए बचे न एक कौआ हमार, हैं? एक जनी यहीं झाँक न पर ही पेड़ एक तरे। अब बुढ़िया जना, बुढ़िया ही है, हैं? उ कटन झपोली लेके बैठी होए मेहरारू बीचे में पान खा झलत, कौनो मतलबइ नाहीं। हैं? हमहिन रखाई, हमहिन अकेले ही खाई थो, अकेले ही खाई थो। तब तो पाके बड़का बड़का कहीं हमका लावा, चोहकब, चोहकब। लावा, चोहकई बड़े आई है ने सभे। दाई ने झाँक पड़े, देख ले पेड़ एक तरह जाए। एस तो बुढ़वा के पता ही नहीं का जानी कहाँ बाटे। कब से हम खाना बनाए के आशा रखत ही। बतावा और का, कौनो हमका काम धाम नाहीं ने, माजे सैंते के। हमका लागत बा ई बागी में आए होए। का जानी केतना आम फरा बाटे, जौन बागी हमेशा पहुँचा रहा था। का बुढ़ऊ, तोरे कोनो खाए पिए चिंता बात नहीं? कब से हम खाना बनाए के आशा रखत ही, बतावा हमका। अरे का रे पटोहिया, तोरे तोन्हन के बस उहइ घर ही देखात, बनवा खा, कुछ और तोन्हन सुझात है? इतना झूरई आम फरा रहा, देखत है इतना बड़ा या भोलरवा के नाती आए रहा हमरे हियाँ, बैठे ससुरवा टोर ले जात बा, मारे जवन लबेदा सरवा, देखत है, गिरा हमरे मुड़वा सरवा फूलिया गोलमा निकल गया, देखत है इतना बड़ा बड़ा आपको झाड़ लेता, हाँ? तोरे सब कौनो चिंता बा? बस उहइ बनवा खा, ये चिंता बा, हाँ? तो ओको पकड़ नहीं पाया है? अरे, ओकर ससुरे के पाए होइत न, ये सटवा गाड़िए में से डाल दे होई ससुर के, लेकिन सार भाग ले। तोरा सब कौनो चिंता नाहीं ने। अच्छा, हाला पानी ले, पी ले, चला खाई ले। इतना बड़ा बड़ा आम झाड़ के बहाई देता है। काजू निकाल तू सब लखत जात हूँ, घर में बैठे बैठे अंडा देता हट गया। आज का घर काम नाहीं रहत का? अरे देखत ही केतना काम घर तू करत हिया। वह मोबाइल, वह पिक्चर, वह मोबाइल, वह टिकटॉक देखा, वह सिनेमा देखा, संतराम प्रेम एक पिक्चर देखा, वह और कोनो काम माना है तो कर। इतना सारा घर काम रहा तो मजा ना सही तरह कपड़ा धोना, पछरना। हमरा पूरा बार दे, हाँ? अरे पानी यहाँ तोहरे ऊपर आ जना गल गऊ। गर्मी यहाँ के ऊपर मार देबे त खराब ना लागे बुड्ढे। बुड्ढे कहाँ बुड्ढे बा जंटू ना? बुड्ढे, बुड्ढे। बस, कोनो जवान गया, बुढ़ाई गया, बुड्ढे सब कहीं हैं। कोनो जवान से ससुर कमाई, बुड्ढे, बुड्ढे बतावत। ई फ्रिज के पानी लाए का रे पटोहिया? हाँ, अरे, ई तो बड़ा ठंडा मार डटवाई हिला देत बई तो रे। हैं? अच्छा, एक काम कर, ई सब हम पानी सानी ना पिए। हम जात ही खाई। का बनाए? खाना बनाई और का बनाई? अरे पगली, खाना तो बनाए नहीं है, कवन खाना बनाए? चटनी रोटी बनाए ही। अबे साले। रोटी? हाँ। दाल ना जाए? दाल ना जाए, रोज तो दाल खा जाता, चटनी खाई ले। कैसे चटनिया पीसे? टमाटर चटनी। अरे का बताई। अच्छा हम जात है, सुन, खाने ले पानी सानी अपन ही पीऊ। बुढ़िया बा घरा? हाँ, बात तो देहे ओका खाए सोए? खाए नहीं। अच्छा देख तई, जात ही हम, कौनो हेत्थई न पावे पेड़ एक तरह ससुर। ठीक है। हाँ, अब बैठू चाहे। तो ये अगर आए गए हम रहत हुई ना, तो उनका हम बाहर भी ले। कौनो खड़ा न होय ससुर। हाँ, खड़ा न होय कौनो। और ये हेत्थई न पावे, देखाए तुरंत हमका बोलाए। ठीक है। हाँ, हम जाते ही खाई खाई। ठीक बा? जा, जा, जा। ओ बुढ़वा जात बा खाना खाए। अब मजा आए आम तोरे में, पूरा बाग झोल लेबै। तोरे ना देत रहे न, अब देखी के हमका रोकत तोरे से आम। चला कहीं। अब की जाए मार थे आम करेरा एकदम तगड़ा, एक जान झोला भर गया। कौन है रे दैनाती? कौन है? कौन है आम तोरे दैनाती? कौन है भगवती का? कहाँ गवा? बतावा। बुढ़वा के मारे से एकदम आम गिरे लाग, ओकर बाद हमरे अत्ती तेजी लाग। कहाँ गवा? कहाँ लुकान बा? कहाँ का भगवती का? जा, जा लुकान जा। जा, जा भगवती का लुकान। अरे, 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 चल, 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 चल। काहे काम करत है यार? काहे काम करत है? काहे काम करत है? काहे काम करत है? अरे, अरे, काहे? अरे, हमारे बुढ़वा के काहे काम करत है? हम आम ना तोड़े। हम बैठी रही, हमें इतनी जोर से हमारे ऊपर गिरे ना। अपने कैसे आप, तोड़े? अपने आप टूट गई। चल, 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 चल। चल, तार खातिरदारी करी, चला। चला, तार खातिरदारी करी, चल, चल। बैठ, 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 बैठ। का काम करे बोल? अरे, हम इतना बड़ा आदमी ऊपर गिरा ना। आम ना तोड़े। के तोड़े हम बोल? ई पाक रहा चाहिए। ये अपने गिर गया। अबे माँ बूढ़े बता ना, ऐसे नहीं आ रहे ना तोड़े ना, और अपने बूढ़े को पठाई दिया खाना खाई। हम आम रखाई बैठी है, इतने जोर से आम मेरे ऊपर गिरे ना। इतना कुल हमारे बागी में आम फरा रहा ना, सब तोरन घरे गवा आम तोड़ के ना। बोल। अरे भौजी, आम छोड़ते, लेकिन बहुत बढ़िया लागती है। हट, भगवती लूट रही। अबे साले। अरे। कुल हमारे बागी में आम फरा तहीं तोड़ के रह गए ना। तै तोड़ के लेके ना? अरे भौजी, तोहार छोटवार देवर है, प्यारी देवर ही हो, देवर है, माफ कर भाभी। भौजी, तू आ गया, आ गया, माफी मांगे तू। का तोड़ को? अरे भौजी। पूरे हमारे आम तोड़ के लेके अपने घर। अरे भौजी, छोड़ दे, गोड़ पकड़ लेते भौजी, छोड़ दे। हमरे घरे आम एक जो खटाई चल नाहीं बनता है, तोरे घरे बनता है, तू लगाई नहीं सकता है। अरे दूसरे भौजी। चोरी कर गया था, हैं? अरे भौजी, चोरी नाहीं करता ही। बोल तो देख लू तो का चोरी भवा? हाँ, चोरी करिए, चोरी पकड़ी के आज ना, रोज मेरे काम से आम तोड़ के लेके जात ना। रोज ना, रोज खटाई अचार बने क्या? रोज ना तोड़त रहे, वहीं तोड़बे भी है। तो अरे, अरे भाई, तोड़ बोल। का बोल जल्दी, तोर घर कहाँ है? अरे चिंत नहीं भौजी, भोलारे के नात यही। अच्छा, हाँ, भोलार तू नात ये है? हाँ, तो कहा थे छोड़ दे। तब तो हमार तू देवर भया। हाँ, तो तुम्हार भौजी भऊ। हाँ भैया, लेकिन आज तो छोड़ दे, लेकिन ना छोड़। अगर बागी में दिखाई पड़ा ना, तो हमरे बुढ़वा के जाना था ना, सीधा गाड़ी डंडा डावा था। हाँ, हाँ, कहा तो रहे ना, सुने हैं। हाँ, छोड़ तो दिया। एक बार छोड़, फिर दोबारा ना छोड़ू। हाँ? एक बार छोड़, फिर दोबारा ना छोड़ू। हाँ, दोबारा ना छोड़। अरे भौजी बैठ तो, कहते ही, भाई कहाँ गए? सही से बात करा करा हमसे, ठीक बता, भौजी यही बड़ी। हाँ भौजी, यहू बड़ी, यहू। भाई हमार बड़ा है ना, कहते ही, भाई कहाँ गए? भैया बाटन नाई। कहाँ गए हैं? गए हैं कमाए परदेस। परदेस चला गए ना? हाँ। कैसे रहत? कैसे रही? अबे साले। कैसे रही क्या था जैसे तू रहा था, जैसे वैसे रही तो कैसे रही तू? अरे भौजी, हमार कहा के मतलब है, जैसे मन कुछ कहा था और। हाँ, मन कहा था ना। काऊ? केला खाए के और आम खाए के, आम एक सीजन आ गया, पक्का आम खाए के, अंगूर एक सीजन आ गया, अंगूर खाए के मन कहा था, और खरबूजा एक सीजन आ गया, खरबूजा खाए के मन किया, और का मन किया? और तू तो बैठ, तू बैठे। अरे, आ रही है, आम रखा है, तो का पकड़ ले है। अरे, कहा थे भैया, पैसे वैसे भेजे थे कि नहीं आए? पैसे वैसे भेजत हन तो, लेकिन जल्दी ना भेजते हैं। जब पैसे वैसे पावत हन तो भेजत हन। अरे, दूसरा चक्कर ना चलत भौजी। नहीं, दूसरा चक्कर ना चलते। कितना भी हम है भौजी, कहो कर हम पैसे दे दियो करब। हटता, तू का दे देवा पैसे? अरे, दे दे पैसे। काहे करे, बहुत अंतर होता, जे गरजत हो बरसत ना आई। हाँ, बतिये सही है। बतिये सही, मगर पूरी तरीके से। मगर भौजी, मुझे मोटाई गई, बहुत अच्छी लागत है। तो होली में मिले रहे हैं, मोटाओ गौरव, बहुत अच्छी लागत है। तू ही कुल देखे जाइए भगवती लूटू। अरे भौजी, अब तू बिगड़ जात बाटू। काहे बिगड़त ही हो? तू ही तो कुल देखे जाइए, हाँ? अरे हम कुछ ना देखत हैं, हम तो ऐसे कहा थे भौजी, भाभी लागत हो। अरे भैया, भेजते मतलब ना क्या चूड़ उड़ पहने की? भेजा थे छोटकऊ। अगर हमारे चले भौजी ने, तो हाथ दोनों भर दे। का छोटकऊ, तू मजाक करत है? हाँ। अरे भौजी के चूड़ी दू दू पहने हूँ। अरे कवन लौंडा ससुर बैठे पतोहिए के लगा हमरे बतलात बा, कवने आई? तो का हम आम रखावे कह के गए हैं, कैसी बतलात बा ई? अरे कवन है? ए दादा। कौन रहा रे? हिया, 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 हिया। बैठ, बैठ, बैठ। चल भागत हटे, बैठ, बैठ। का भा? अरे बैठ बेटा, बैठ, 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 हाँ, बैठ। का भा? तोरी मेहरारू की करे, तोका हम हिये कहे आम रखाई के। कौन से बतलात रहे, कमन रहा सारू? आए भोला रख नाच रहा। उहे तो ससुर कुल अम्मा तोरा था, ओसे तो हिये प्रेम मोहब्बत करता है, बैठ बतलाता है। अरे भोला, ये काम तोरे रहा, वो पकड़े रहे, हमारे काम तोरे रहा, वो गलती उलती माने से जाए जब नहीं आए। अच्छा, ये बताओ, कस हमका देखे तो भाग ले? भाग ले, डर के मारी भाग लीन होए ना। डर के मारी भाग ले। हाँ। देख, हम सही सही बताए ना, ओकरे लगे ससुर फोन करब, आए के बीसो लात मारे, तोर दिमाग हो जाए सही। आज के बाद ना तोरे, ये काम तोरे रहा, छोड़ के रहा, बहुत गलती उलती मारे, गोड़े उड़े गिरे से जाए दे, अब अरे रमुआ, आम ससुरवा तेल ले जाए, तोसी का का बतलात रहा है? बुढ़ऊ कुछ नहीं बतलात रहा। हाँ? कुछ नहीं। कुछ नहीं बतलात रहा? हाँ। तो भाग काहे के देख के हमका? अब तोहरे डर के मारे भाग हुआ है। अच्छा। हाँ। ओका पकड़ नहीं आ सके रह कि सासू को इतना नाम कुल फरा रहा तो पूरा टोल लेके झाड़ लेके। ओका ससुर के आज बिना मारे छोड़ी ना। आज के बाद ना आए, जाए दो। अच्छा, तो एक काम कर, रह तो आम साम रखा के भाग। ओका हियाँ रखावे पठाए तो जा है देबू पूरी बाहर, यहीं बैठी है, पीछे टोल ले जा तू, हाँ? नहीं आए बुढ़ऊ, आज के बाद इतना दिन बिगड़ा होगा। नहीं आए बुढ़ऊ, नहीं आए। बतावा, तोरे भरोसे छोड़ दे, मारा पूरी बात तू हमार खंखर करवाई दे, हाँ? नहीं आए आज के बाद, ओको बिगड़े ही बहुत। बिगड़े यहाँ तू तब देखत आई हम तू कैसे बिगड़ी है। हम जाता है तभी रखा हुआ है अपन। पूरी बगिया में झरवा देत है, एक आम न आँखी देखाव, घबरात काहे कहू? जिन देखावा। हम कुछ ना बोलवा का, अबे झरवा देत है। हाँ, जा झरवा दे। अरे मेहरारू के, आम रखाए पठाए छिए। आए छिए, प्रेम प्रसंग का टहन हिए, ओका बोला के आम करवावत है। का करे है? का कुछ ना करे ना? हाँ। हम देखे ना? का देखे? चल, चल बतावत है। चल, एकर पूरा यार, ससुर जान साला ना, हम कुल झरवा देत है यार। एक आम आँखी नहीं देखावे, एक आम रे। हाँ, हाँ, झरवा, हाँ, जा, झरवा, जा, झरवा, जा, जा, झरवा। मेहरारू के।